ध्यान से पढ़ा दुलहिन, मन लगाए के, खूब मन लगाए के पढ़ा, आ परीक्षा में बढ़िया नंबर लाओ, आ तो नहीं तहर नौकरी लाग जाए पट से। अब पढ़ते त बाटी अम्मा, अब कवन मेर पढ़ी? आ तोही पकड़ पकड़ बोला करबू, पकड़ पकड़ बोला करबू, त हमार ध्यान कहाँ पढ़ाई में लागी? जो कहू सोचते जाई एकांत में बैठ के पढ़ी, एकांत में नहीं पढ़े दियत हू, अपने निगाह के सामने पढ़ावा चाहत हू। कहो ललका जीजी, बड़की जीजी अपने पतोहिया का बलक टराइन बनाई दी हैं, तब भाई छोड़ी हैं। हाँ रे दखिनाही, हमहू के लागत बाटे वैसे। का कराई, बेचारा परेशान ही बाटिन। जानत ही, अपन चिजिया गहनवा बेचारा कुल बेच ढारी। हाय रे मोरी मैया, का कहत हो ललका जीजी? हाँ रे दखिनैया, कलिया हमसे कहत रही हैं ललका जीजी कि बहिनी एक्कौ नाई रह गए, लायक मुनरी नाई रह गए, कुल बेच देहन, कुल पतोहिया का फीस जमा कर डारन। आ देखा बहिनी, पतोहिया कौने घाटे उतरत ही। अच्छा ई बताओ, ई बताओ कि परीक्षवा कै तारीख से बाटे? काहे बूढ़ा, तू हर दिन इहे पूछत हो, एक दिन बीतत है तैसे, एक दिन बीतत है तैसे। परीक्षा दिए तू जाबू का? अगले महीना में तो बाटे परीक्षवा। आ सुना, हमें फीस दिए के बाटे, 50,000 रुपया का जरूरत है, त जुहाए के दियो अम्मा। अही रे मोरी मैया, अपन चीज गहना कपड़ा लत्ता कुल बेच ढारन, कुल बेच ढारन, मोरे लगे कुछ नहीं रह गए। अब हम कहाँ से लाई 50,000 रुपया? झिनकुआ के बापा से कहब, वो हमें चार बात पकड़इहैं, कहिहैं तहरे ही चर्रान रहा सौकवा कि बलट्टराइन बनाइबे पतोहिया कहिया, पढ़ाइब लिखाइबे, त फीस फास हेर के लाओ दियो। अब बहिनी हम का करी? ए बच्चा, अब हमरे लगे कौनो जुगाड़ नाय ना। एक काम करो ना कि तू अपने भैया से चाहे अपने बाबूजी से मांग लेतू तो एक आध चक्कर फीसिया भरे का पैसा दे देते। वह काहे पैसा दे दे अम्मा? बाप भाई हमार काहे दे दे? अबहीं तक का पढ़ाइन फीस वनही दिन तू तो दियो नाई। अब का पढ़ैया तू ही करावत हो, तो फीसिया तू ही दियो। अच्छा, तनखैया पाइब तो कहूँ अपने भाई और बापे का थोड़ी ना दे देबे। तू ही तो धरबो मोरी मोरी के, मरिया मरिया रुपया तब धरबो बोरम भर भारी। हाँ, ई बतिया तो कहे दुलहिन सही। बहुत बढ़िया बात कहे। रुपया तो आखिर हम ही धरबे करबे, हम ही पढ़ाई थी तो। तो ई बताओ दुलहिन कि तनखहिया कै रुपया रही तार, नौकरिया लाग जाई तो? देखत हो बहिनी, देखत हो, अंडा बनही न पावा, बच्चा पहिले उड़ी जाए, फुर्र। लेकिन तो बहिनी, अब बुढ़िया से रुपया तो कौनो मेर के निकरवावे के पड़ी। अरे अम्मा, जौन नौकरिया हमें मिली ना, कम से कम 1 लाख रुपया महीना तो रहबे करी हमार तनखहिया। अरे रे मोरी मैया, ठीक बाटे, तू पढ़ा, तू पढ़ा, थरिया लोटा गिलासा कलछुल जौन कुछ बाटे चूल्हा चक्की, हम सब कुछ बेच ढारब, सब कुछ बेच ढारब, बाकी तुहे हम 50,000 रुपया देब। ज्यादा करे के पड़ा तो हमें ना मिला कहूँ तो उधार बाड़ी, तो हमें भीख मांगे के पड़ा, तो हम भिखियो मांग के लाइब तुहे, हम पढ़ाइब लिखाइब, फीस देब बच्चा, ऐसा नाई है, तू पढ़ाओ ध्यान से। हाँ? अरे रे मोरी मैया, जाओ हमार बड़की जीजी, जौन रास्ता तू अपनाए बाटू ना, तुहे मांगे भिखियो न मिली जीजी, भिखियो न मिली। हाँ, हमार बड़की जीजी, हमें तो तोहरे पर बड़ा तरस आवत बाटे। कहिया उ दिन आ जाई ना कि यह पतोहिया, यह पतोहिया तुहे लात मार के भगाई दी घर से, तू कहूँ के न रह जाबो। ए दुलहिन, तू ध्यान से पढ़ा, हम आई थी। जाई थी ललका दखिनहिया के लगे, देखी कुछ हुए तो उनसे उधार बाढ़ी ले आई और जाई कहूँ से ले आई। अरे ललकी दखिनहिया तनन, हिया तनन कहो तो भाई, बहुत लंबी उम्र हुए, ये भाई ये तनन का याद करत रहन हम। बता का निहरू परानी है। हम जात हन तनन के लगा, हमें बहुत जरूरी काम बाटे, हमारा काम चलाई दियो। अरे हमार बड़की जीजी, हमहू ललका जीजी काम से आए ना। ए, का है ना कि तनी हमें कटोरा सब्जी दे देते हो, एक कटोरी चीनी दे देते हो। हाँ बड़की जीजी, हम तनी भर ना एक कटोरा भर के कटुआ दही दे देती हो। अरे बहिनी, वैसे तो अभी मौके पहा नाई कौनो चीज, अभी तरकारी छौंके ना चुरा नाई बाटे। हमार कमवा तो हम लोग चलाई दे तो हम दे दीत बा। उ का है ना कि हमें 50,000 रुपया का बहुत जरूरत बाटे, तो 25-25 हजार दोनों जनी दे दियो। जा हमार बड़की जीजी, हमरे 25 पैसा नाई बाटे, आ 25,000 रुपया कहाँ से लाई? मजाल ना है कि एक गांठ हरदी जाई बाजार से लाई, इतना रुपया नाई बाटे हमरे। तो जीजी है, हमसे आशा ना किहे। चल त कौनो बात नाई। हे ललकी, तहीं दे दे बहिनी, तहीं दे दे, 25,000, थोड़ बहुत कहूँ से हेर जुगाड़ लेबै। जा हमार बड़की जीजी, कल्हियाँ बताए होते तो दइ दिए होइत। अब गयन है हम कल्हियाँ सझवा के ना 25,000 के दुइ ठो काने महका पहिने वाला ले आयन है। त का करी जीजी, हमरे लगहू नाई बाटे कि बेच बाच के तुहें दइ देबे, का हम दइ देहन अपने बहिन का। अब का करी हम बहिनी, इतना कुल पढ़ पढ़ाई के हमरा पतोह के यहाँ 50,000 बिना कुल डंडवन जात बाटे। हमें कोनो जुगाड़ करे के पड़ी, हमें जाए के पड़ी कहूँ। हटाओ तोहरे दुनो जनी रही में से। हाय हो बहिनी, अरे वाह घर मालकिन, तनी बहरवा निकर तू। का गोहरावत है? हमें पता है कि तू मांगे आई है, त एक बात जाने रहा कि बिना गाए बजाए हम केहू का कुछ भी नाई दी, एक्को अनाज नाई दी, एक्को रुपया नाई दी। पहले हमें गाना सुनाओ। या बहिनी, हमार हालात ऐसन बाटे कि हम गीत गौनाई नाई गा सकते ना, बहुत दुखी बाटी। त ठीक है, हमार हालात ऐसन बा कि हम बिना गाना सुने केहू का भीख भिखवार नाई देत। बढ़िया आ गईले राजा सवनवा में बढ़िया। जाओ हमार बड़की जिज्जी, का हालत बनाए लिहु आपन। वही बढ़िया मा मोरी सासू जी बही गई, वही बढ़िया मा मोरी सासू जी बही गई। जियरा बच गए, ओ जियरा बच गइल राजा दानी पुन्ना से, बहिया आ गइल राजा सवनवा में। ए बहिनी, तू कहू हम गाय के सुनाई देन। अब लाओ, हमें दे दे 25,000 रुपया बहिनी, 25,000 रुपया दे दे, हमें बहुत जरूरत बाटे। अहि रे मोरी मैया, ई 2-2 रुपया एक एक मुठा अनाज मांगे वाली 25-25 हजार कहिया से मांगे लगी रे मोरी मैया। अरे दादा रे दादा, हमरे पास नाई ना इतना रुपया। ये हमारे बहिनी, हमारे रानी, इनकार न हो, इनकार न हो, हमें रुपया दे दे, हम जिंदगी भर तहार गुलामी करब, तहारे लड़कन बच्चन के गुलामी करब, हम नौकरानी बन कर रहब, जौन कहबो जौन करब, बाकी तई बहुत खास जरूरत बाटे हमरे। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, लेकिन बता कई दिन में लौटाबू हमार पैसा? अरे हमार बहिनी, जैसे हमार पतोहिया नौकरिया पाई ना, जितना तू देबो ओकर चार गुना हम लाए के देबो रुपया, तुम्हें एक महीना तनखैया दे देबो, चार गुना हो जाई। अरे दखिनहिया, पतोहिया का अफसर बनावे के मारा बड़की जिज्जी अपने आप का बेच ढारिन, बेच ढारिन जिज्जी। हाँ ललका जिज्जी, हमें तो बड़ा तकलीफ होत बाटे कि अपने लोग का नाई रह गई बड़की जिज्जी, पतोहिया का हो गई, अब पतोहिया का नाई रह गई, अब गुलाम बन गई, गुलाम। तू हमार गोड़वा छड़बू तब तो, हमारे गोड़े केहू गिरत है तो हमें बड़ी दया आ जात बाटे। चलो हमरे साथे, हम बैंकिया से निकाल के रुपया तुहका दीत है, बाकी इतना ध्यान रखे रहो कि 1 घंटा के बाद से हमरे खिया रोज आओ, रोज आओ, ड्यूटी बजाओ। जानते हो हमरे 12 ठो भैंसी, 24 ठो गाय ही। हाँ, कुल काम करे पड़ी, गोबर पानी बहुत कुछ काम करे पड़त है। अब 72 ठो लड़के बाटे हमरे घरे। अरे बहिनी, तू जवन कुछ कहबू तवन हम करब।